अवधी के अरघान चैनल से आप सबका अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम में आज पेश है नफरत के खिलाफ अवधी कवि रफीक सादानी के कविता, सुना जाए। जब समाज के अगुआ लोग साजिश करे लागत ही, तो मनई मनई के खून के पियासा होइ जात है, पड़ोसी पड़ोसी का मारा चाहत है। तो दुर्भाग्य से वही नजारा देखात है, जौन यह साइड देखात है, भाई भाई, ई केवल कहे के बात होत है, लेकिन अंदर मा नफरत फैली रहत है। रफीक सादानी यह पाखंड का कहे बिना नहीं रहते कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, आपस मा सब भाई भाई, तब्बो दंगा नगरी नगरी, धत तोरी ऐसी की तैसी। रफीक हमसे ई मिसरा लोग कहलाइन जबरदस्ती, प्रेमय प्रेम है भारत में, बेईमानी बहुत कम है। सच्चाई तो ई है कि दिलो दिमाग में बेईमानी भरी है। भारत बहुत लंबे समय से सांप्रदायिक सद्भाव के और इंसानी मेल मिलाप के जगह मानी गया है, लेकिन ई ऐतिहासिक खासियत का कई लोग हैं जौन खत्म कर दीन चाहत ही, जड़ से उखाड़ फेंका चाहत ही। रफीक सादानी के कविता है कि बुढ़वा बरगद जड़ से उखाड़ा चाहत हैं, अमन प्यार के चमन उजारा चाहत हैं, और रेलवे लाइन पर खड़ा भये दुई लत्ती से कुछ गदहे इंजन का पछारा चाहत हैं। चुनाव आयुक्त रहे लिंगदोह, कहे रहे कि नेता यह देश के कैंसर हैं। कैंसर बन चुके नेतन का कठोर संदेश दियत रफीक सादानी के कविता है कि देसवा के अपने भाग संवर जाए तो अच्छा, देसवा के अपने भाग संवर जाए तो अच्छा, नफरत के भूत सर से उतर जाए तो अच्छा, और नेता जौन दुखी वोटरन के काम ना आवे, दुई चार रोज मा उ गुजर जाए तो अच्छा। मीडिया, जेका लोकतंत्र के चौथा खंभा कहा जात है, उ गुमराही के ऐसे सुरंग मा लहेज गया है कि जेसे निकरब और फिर से सही खुली निगाह से देखब इतना आसान न होए। रफीक चचा के समय प्रिंट मीडिया रही, सोशल मीडिया वह तरीके से नहीं रही, लेकिन जौन बात वह प्रिंट मीडिया के ताई कहिन, उ सोशल मीडिया खास करके दंगा के समय में जौन करत है, वसे बहुत अलग नहीं ना, मनसा एक्कै है। वह कहा थी, अखबार मा जो होए न प्रचार अंट संट, कबहू न हुए दंगा और तकरार अंट संट। और अब्दुल हमीद सपने मा हमसे कहिन, रफीक अंगना मा उठे पावे न दीवार अंट संट। ई रही नफरत के खिलाफ रफीक सादानी के कविता। आपका कैस लाग, बतावा जाए, और वीडियो पसंद आवा हुए तो लाइक कीन जाए, कमेंट कीन जाए, शेयर कीन जाए। आज इतने, अगले एतवार का फिर लेके आउब अवधिया के डायरी। तब तक के ताई राम राम।